झुलनिया गिर गे नाली में, पयलिया बसवारी में, पयलिया बसवारी में, सारा दहिया गिर गइल बलम के अकवारी में। ओए होए, सारी दहिया गिर गइल सजन के अकवारी में, सारी दहिया गिर गइल बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, सजन के अकवारी में, सारी दहिया गिर गइल बलम के अकवारी में। ए मोटकी भैंसिया, बहुत गौनास लाग है बलम के अकवारी में। एक थरिया लिहे लड्डू लीलत ही माई हमार, ठूसत ही पियलत ही। मने हो देखा दादा, जोन्हरी के आटा, गेहूं का आटा, बाजरा का आटा, अपने दीदी बहिनी जेका पहिया तेका बांट दी है। माई बनी घर का मलकिन बनी है। ये मलकिन बनी है, तू घर का मलकिन हो, माई नहीं का? मने लागत है जैसे हमर मराई गई है। बिना हमरे पूछे पछोरे जेहि पहिया तेहि सीधा किसान कुल बांध दी है। मने जान परथन के भतारे खुए, रात भर हमार भतार काम करे खेते महिया, इनके दीदी बहिनी लोग आई हैं, तो माई लोग इनके जोन्हरी दे दी हैं, आटा दे दी हैं, ई दे दी हैं, ऊ दे दी हैं। लागत है कमाए कमाए धरे ही माई लोग, लागत है इनके सब अपने नैहरे से ले ले आई हैं। जौन देख हक जमाए, कुल चीजिए में हक जमाए रहती माई लोग। हाँ बूढ़ा, हमरे सब तो अपने नैहरे से लेके आई बाटी दान दहेज, तू का लेके आई? तोहर माई दादा टूटे साइकिलियो नहीं दीनी। हमरे नैहरे ना कहा, हमरे नैहरे ना कहा बूढ़ा, जौन हमरे सबके नैहरे से आई जाई ना, तो तोहरे नैहरे से कबो जिंदगी में ना आई, तू झंखा तू। ते हमसे जबान लड़इबे रे, ते हमसे जबान लड़इबे, ते हमार माई है कि ते हमार सास है रे? हरजाई क बिटिया लोग, कही थे ना घर द्वार छोड़ के चली जाई, जहाँ तोहर घर द्वार होई तहाँ जाके रही। तू हरजाई क बिटिया, तू छिनारे क बिटिया, जा बुढ़िया टुढ़िया के भाग जा घर छोड़ के, जहाँ तोहर घर है तहाँ रहे। बहुत बज्जात हो गई, बहुत बज्जात हो गई, लुआला लाल के नानी, बहुत तोहर जबान बढ़ी गया है। जाने भगवान, हमरा ही घर में रह के हम ही ज्यादा लड़बू ना तो पकड़ के मुँह चीर चार दिया माई हमार। अरे वो बनवरिया, बनवरिया के लागत दहिजरे पूते को है, तुम्हें मन भड़काई देना, दोनों टाइम जब मारत हो तुम्हें तो ठौरी हो जाती हो। बहुत बज्जात हो गई बूढ़ा, बहुत बज्जात हो गई, तब ते अपने नैहरे में जनाई बुढ़वा। अरे ई बुढ़वा, अरे ई बुढ़वा, बुढ़वा, बुढ़वा दहिजरे पूत तुम्हें मन भड़की है बूढ़ा। ये तो मुँहे मुँहे मुँह मारत ना दोनों टाइम, तो तुम्हें पतोहे से लड़े का औकात तोहर रहबे नहीं कर, भुलाए जाए तू पतोहे से लड़े। बहुत तू जबान लड़ावे लागी हो पटर पटर। आवे दे बेटवन का दोनों, तब तुम्हें बताई था, आवे दे। आवे दे आज तोहरे बेटवन का, तब तुम्हें बताई था बूढ़ा टूढ़ा। मने हे देखा दादा, उ दखिनहिया, दखिनहिया भतरा काटी। कहा थी ना दादा कि अरे आटा दे दीहन, कि का आटा दे दीहन, बुढ़िया टुढ़िया तो देखे, अरे बुढ़िया टुढ़िया आटा देती हो का? मने देखा उ झूठे फुरे चुगली कई दीस तो ये मान लिया, ओकरे ओर से हमसे लड़ाई करत थी, नाई देखी कि दिना रतिया कमावा बुता कुल इहे करत थी। बूढ़ा टूढ़ा, तुहे हमरे ऊपर विश्वास नाई है? एक दिन तोहर गटइया धई के दबोड़ दिया बूढ़ा, बहुत बलबलाई गई है। नाई रे मोटकी भैंसिया, ते कम थोड़ी ना आके देहे होबे, ते झूठ बोला के देहे होबे मोटकी भैंसिया। कही थे बूढ़ा, जाने भगवान, अगर हमरे ऊपर झूठा इल्जाम लगइबू ना, तो बस चढ़ी बैठे तूर तार दे तार हड्डिया गोड्डिया। तू हमें मारबू, हमें मारबू मोटकी भैंसिया? मने तू हमार माई हो कि हम तहार माई होई? ज्यादा ना बोलो बूढ़ा टूढ़ा, नहीं तो हथवा गोड़वा बांध के ही पेड़वा में तुहे लटकाए देतो, इहे तार बेटवा लोग तब देखी हैं। बहुत तू बलबलाई गई हो बूढ़ा टूढ़ा, बहुत उच्चर भी आई गई हो, पतोहे खाते बना बना पाए पियल हुरी के। सास पतोह मिलके कितना इल्जाम लगावत ही हमरे ऊपर कि ई बांट देत ही, ई बांट देत ही, चाउर दाल सबका हम बांटत चलित है। आई गई, आई गई घुघुटारा भतार काटो नहीं के, तेरे घुघुटारा में आग लागे। बूढ़स काव कहियो माई हमार नहीं के, झूठ फुर चुगली लगाए के आग लगाए दे ही। यार और का चुगली लगाई झगड़ा करवावत ही माई हमार। नाई जीजी, हम नाई कुछ कहने जीजी, बूढ़ा पता नहीं कनका कहती, हम नाई जानी जीजी हो। अब्बा जौन झूठे फुरे झगड़ा लगाए हो घुघुटारा भतार काटो, अब तहार बूढ़ा का पकड़ के झोंटवा ही गनगन गनगन गनगनाए दिया। तोहरे दोनों जन का बहुरापन छोड़ाए दिया। मने हो देखो दादा, सास ससुर मिलकर लड़े खातिर तैयार ही, झूठा आग लगावत ही घुघुटरिया भतार काटी।